पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। कोई रोक सके तो रोक ले, मैं नाचती छन छन। हाँ, मैं नाचती छन छन, पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। का बताई बहिनी, एतना तेज घाम होता है। अपने बूढ़ा कहे रहन कि केहू घरे से पठाई दिहु, जो कहाँ केहू पठाए हुए, देखत यहाँ दुपहरिया होइ गए हमें आवत खेते से। इतनी वजन घास अकेले काटेन, अकेले उठाएन, अकेले लइके आवत है। ले बहिनी, घास वास रखी, बड़ी तेज भूख लागे है, खाई वाई। दुइ जनी हैं, वनहु नाई कहिन कि लावा चली जाई। अरे राम हो, थक गएन आवत आवत। अरे मोटका दुलहिन, आई गयू खेतवा से? हाँ अम्मा, हम तो आई गए, लेकिन कहे रहन कि बिट्टी उट्टी के भेज दियो खेतवा, चली आई हैं। अब भेजियो ना है। का भेजी? ये घसिया लावे में तब आई गयू। अरे बूढ़ा, खेतवा गए रहन, भेज दे हो तो कुछ होई जात। का करे तोहरे बिटिया के बोलब, चाहे करे चाहे ना करे। देखत यह बहिनी, अपना गइन खेते तो पता चली। हम जात रहन तो एक्को जनी ना दाना पानी लेके कुछ ना जात रहिन। आज अपने ऊपर परा तो पता लाग। चला बहिनी, लाओ जाई, हम आपन बकरी ओकरी खोली, चराए लाई। और बतावा ललका बहिनी, ठीक ठाक हो? हाँ हो जीजी, हम तो ठीक है, आपन तू बतावा। का बताई जीजी, हमरे भैया के शादी पड़ी है, हम कहन गाना वाना कुछ सीख उख लीत। आप तो गाओ बाबू कैसे? चला जीजी, तहूँ चलियो। चलबू जीजी? काहे न चलब हो दखिनहा बहिनी, जब लाई चलबू तब। तो जीजी एक आठी गनवा गाय के सुनाई देती हूँ। हाँ, सुनावत है पुरवाई वाने। ठीक है जीजी। बनो तेरी अखिया सुरमेदानी, बनो तेरी अखिया सुरमेदानी, बनो तेरा कंगना लाख का रे, बनो तेरी चूड़िया है हजारी, बनो तेरी अखिया सुरमेदानी, बनो तेरा पैला लाख का रे, बनो तेरी बिछिया है हजारी, बनो तेरी अखिया सुरमेदानी, बनो तेरी अखिया सुरमेदानी, बनो तेरी बिंदिया लाख का रे, बनो तेरी बिंदी है हजारी, बनो तेरी अखिया सुरमेदानी। बहुत बढ़िया गायू जीजी। बैठा जीजी, हम जाई चाय ले आई तोहरी ताईं, पी लिया। अरे ना दखिनहा बहिनी, रहन दिया चाय वाय का। बैठा जीजी, हम जाई ले आई चाय तोहरी ताईं बनाई के। लिया जीजी, चाय ले आए, चाय वाय पी लिया, तब जाए आराम से अपने घरे। अब बहिनी ले आए हा त लाओ पी ली। अच्छा ललका भतार काटो, तू हियाँ आए के बैठी है, चाय काटत यहाँ। आवा जीजी, आई गए हैं तो आवा बैठा, चाय वाय पी लिया। अरे घुंघुट्टा हाव, हम चाय वाय ना पियब, हम खाए पी के आवत हई। यही इनका बैठाए रहू आए, काम बूत तो बाय ना। अरे जीजी, बस जात रही जीजी, हम कहन आवा बैठा तनी के। उनके घर कमवा तू करबू? चला जीजी, चलत हई। देखत यहाँ बहिनी, हमरे घरे अगर आई जात ही ने बैठे ना, तो इनके जेठनिया जर के भुट्टा होई जात है। अपना जइहें चटकिलिया किहाँ बैठी रहिहें, वही से बोलिहें बतिहें, अब बने बने दे खइहें आराम से। अपने देवरानी पे शासन चलावत ही। हाँ बताई बहिनी, देखत यहाँ, बंध में इतना घास होई गे बा, एक्को जनी घरे से ना देखाई पड़िहें, चली निराय उराय ली। हाँ बहिनी, हमही निराय डराई, नाहीं तो उनके सब जनी तो अउबे न करिहें। यतनी घास यही धनियो छीट देहे रहन, कहन चटनी वटनी खाए के ताईं होई जाए, कुछ चटनी वटनी खाए के ताईं होई जाए, कुछ फरी जाए तो मसाला वसाला के ताईं होई जाए, अचार वचार और बने डराए। अचार वचार बनान धनिया केतनी लागत बहिनी, देखत हूँ। लावे तो केतना महंगा मिलत है, अपने खेते में बा, सिर्फ निरावे के चाही बस। लेकिन हमरे दुई पतवा हैं न, एक्को ठौरे के नाय देखात। वही घरे इनमें घुसुर मुसुर लगाए रही हैं, बनौते खात में वह पूरा दिन बिताए दई हैं। इन्हीं देखत यहाँ, इतनी घास भई भाई, लेकिन एक्को जनिक देखात नाय ना खेते बारी। एक ठो हमार बुढ़वा बा, उहो नाय आवत खेते बारी। इतना परेशानी है बुढ़ापा बेरी। देखी तो बहिनी के कई फोन आइगा। Hello, hello. हाँ माई, प्रणाम। खुश रहा बेटवा, और ठीक है? हाँ माई, हम ठीक है, आपन बताओ। ठीक है बेटवा, का बताई, ये खेते में आए है, बंधा में घास भय बा, धनिया छीटे रहन, और घर में से एक्को जनी निखरती नाय, कि लावा जाई निरवाए ली अम्मा के साथी। अच्छा बेटवा, ये सब छोड़ा, और बतावा, खाना वाना खाया? हाँ माई, हम तो खाए ना, और खाए वाए? हाँ, इहे खाए वाए बहिरियान है। तो बेटवा, कहिया आवत अहा? अरे माई, अबहीं तो आयन हन कमाए परदेसवा, अब अउबे कुछ दिन बाद। अरे बेटवा, चला आवा, अब जोर जांगर हमार चलत नाय, और शादी ब्याह तोहरो कई दी अपने जीते जी। अरे माई, टेंशन ना ले, सब कुछ होई। ठीक है माई, फिर हम जात है ड्यूटी पे। लंच का टाइम भा रहा आधा घंटा का है, अब रखत है, खाना वाना खाएन, चली ड्यूटी पे लग जाई। ठीक है बेटवा, खुश रहा। अब करे फोनवा। ठीक है माई। एक महीना बाद। बुढ़िया मिली कंजूस भगवान कसम, बुढ़िया मिली कंजूस भगवान कसम, ना बनवे दिए पकौड़ी भगवान कसम, ना बनवे दिए पकौड़ी भगवान कसम, चोरी चोरी बनाइब पकौड़ी भगवान कसम। बूढ़ा मिलिन कंजूस भगवान कसम। का बताई बहिनी, हमरे बुढ़िया इतनी कंजूस है कि एक्को दिन ई ना कहे कि पकौड़ी अकौड़ी बनाए लिया। गए हैं वे खेते, हम चलत है तल बनाए खाबे। बहिनी, इतनी खड़ूस सास बा कि कुछ बनवे नाहीं दियत। हेलो। गोड़ धरी भौजी। हाँ, हाँ, देवर बबुआ, खुश रहा, खुश रहा। और बतावा, ठीक है? हाँ भौजी, हम तो ठीक है। कहत रहन भौजी, आवत है, बस ई उतर गा है, स्टेशन पे है, केहू होए तो भेजा वजा, आई। अरे का बताई देवर बबुआ, तोरे भैया गा हैं मंडी, अबहीं अउबे नाहीं करे, केका भेजी? ठीक है भौजी, फिर देखत है ऑटो रिक्शा उक्शा मिले, सवारी वारी करी। ठीक है, रखा, हम खाना वाना बना ली जल्दी जल्दी। अब लिया बहिनी, देखा हमरे देवर बबुआ आई गे। हेलो। हेलो, हाँ। और बतावा, ठीक है? हाँ, हम ठीक है, और आपन बतावा? हाँ, हमहू ठीक है। ई कहत रहन, कहिया आवत है? अरे, हम तो आइ गएन, बस स्टेशन में हई। तो हमें कहिया ले चलबा अपने घरा? वही रोडवा पर आवा, निकला और तैयार वैयार होइके चला मंदिर में, शादी वादी कैली, फिर अपने घरे लाई चली। ठीक है, फिर हम तैयार होइ जात है और फिर आवत है। कितना टाइम लागे आवे में तोहे? बस आवे में हमें 15 मिनट लागे। ठीक है, फिर रखा, हम तैयार होइ जाई। बहिनी, इतना दिन के बाद आज हमार सपना पूर होइगा। माई, हे माई! दीदी माई तो गए हैं खेते। चुलबुली, ठीक है, अम्मा आई है तो उनसे कह दूँ दीदी गए हैं बाजारे। ठीक है दीदी। जाती है दीदी, तो हम इतना चाउमीन चाट ले आयो। ठीक है, जात है। भौजी, हे भौजी, अम्मा, हे अम्मा, सब कहाँ गए? निकलते ना आए हैं घर मा से। कुछ देर बाद। देखत यहाँ, यह आए हमार घर। देखत यहाँ खुल्ला खुल्ला बाटे। अरे देवर बबुआ, ई का शादी कई के आवत है? हाँ भौजी, हाँ भौजी, हम इनसे प्यार करत रहन, यही के मारा शादी कइ लिहन। अच्छा, अच्छा, दहिजरे गुनाती, यह करे के ताईं कमाए गए रहे, हाँ? जहाँ से आया वहीं लेके चला जाए इनका, माई का, हम ना रखब अपने घर में।